रही है, यो। दुनिया हाँ, बात सुना। सुना। नहीं, कैसे कहत रही साफ करे सारी हमें? कैसे न बोलिए ना, कैसे न बोलिए बतिया? चले रहबा बलमू जानी विदेशवा में, रहिया रोज रोज देखले डहरिया हो। मड़ई में रहल जाई रजऊ हो दूनो जने, नहीं चाही। झाड़ू मराए। ई त छई की बीमारी, कोढ़िया, ना कमाए जाए ना कुछ। ई ते अलगे, ई ते हमरे लिए बहुत बेकार आदमी मिल गया, किस्मत फूट गयल है। कुछ खाना वाना बनाए? खाना? खाना सबेरे बनल रहा है, अब का दोबारा तोके खाना चाही? अबहीं सोए के उठे, खाए ली तनी, भूख लगा बा। कहाँ जात है या? जाती मैच खेले। दिन भर बहनी औरे, दिन भर बहनी औरे, छिनारी, घरे एको काम धंधा, याद है, मन कल हुरकुच दे तू है, समझला? जब देखा तब हुरकुचत रहत है, जा हट, कर अपन, जा, हम जाती। हट। कैसन आदमी मिल गला? हमरे नक्षत्र में लिखले रहला तू, ऐसन पापी कोढ़ी। ना कमाए जाना, 1 रुपया के सेनुर टिकुली लेके आवे, पूरा दिमाग खराब। कुछ करे के ना मन कराला है, माई बाप मर गए ने, अनकर हम देख कितना झेलत हई। बटोर बना कर दियो। भौजी, पनिया पी ला। हाँ बहिनी, गरमायल है, वो पनिया दही अब डाल दा। कैसन गरमायल हऊ? तोहार भैया रानी रोज झगड़ा, रोज झगड़ा। अच्छा बता बहिनी। हाँ। माई बाप तोहार मर गए ने। हाँ। इनके जिम्मेदारी कौनो शर्म लगत है कंचोदऊ के, कि हमही एकलौता लड़का रहली, हाँ? एक बहिन भी है गई नी, माई बाप रहने, कम से कम तोहरे बिसन से सियान लड़की बहने, कपड़ा लत्ता कौनो चीज के चेत रहल, जिंदगी भर हमही करी, कितना करी, मजूरी करके हम लियावत खियावत, इनके शर्म लगत है, दिन भर खाली लेके बेहड़गन के नहीं घूमल करने इनके उनके। ए भौजी हो, आज आवे ना उनके घर में बंद कर हम, तू चला मारल जा पटक के। सही में? हाँ हो। कभी कभी कहाला ना, मन कहाला, यस मार दी, यस मार दी ना, उठे बैठे लायक ना। लेकिन सोचिला हमार सुहाग है। इहे बतिया सुहाग। चला हम जाती सुते तब। तनी मैं ढिलिया हेर देता। एक तो तोहार भाई दिन भर सुत्ता है और तोहरे इतना ढील पड़ गया ना, अगर तोहार बार छील दिए तो तोहार ढील खत्म हो जाए, समझलू? नाही भौजी, ये कैसन बतियावत हूँ? उनका तो कबो कबो झोंटा उपार लेवल करी, बहुत तोरे। अरे भौजी, बड़ा पिरात हो कि ना हो? झौआ भर डलले रहन, केतना वहीं पलले हऊ, झौआ भर ढील लीक। तब का करी, जब भैया तोहे ना रहा देतन, तने हमें ना रहा देतन। तुहे कहली, केतनी बार कहली कि जाए के विवेकवा वो से हेरवा ले तू, नहीं, लड़का होए कने खत्म हो जात, ठीक है? सही भौजी? अरे तू ना खत्म हो तो तोहार ढील खत्म हो जात। अच्छा, हम सोचे हम खत्म हो जात, तब का करे जाइत हम? ए काजल, कभी कभी सोचिला ने, हमार करम बेकार रहा रानी, तोरे घरे आ गए, तोहार भैया कमाते ना रहा, दूसरे से 10-20 रुपया कह के मजूरी कह के जाए के हम लेके आइला। सही कहा तू भौजी, हमरे भैया के हरकत बड़ी खराब है। जब जानत रहलू है, गोद भरैया में गए लालू है, तो एकर मतलब तू जानबूझ के हमें ये ले अगर टिकुलाए देहलू, बतौले हो तू बहेड़ुआ है ना, तो हम सेनुर दाना में ना भाग गए होते मंडकवा में तोहरे लगवा हमें केहू जाए देत रहा, देखत रहो, सब जानत रहो कि अब चुगलिया जोड़ दे, यही मारे हमें सब देने दूरे करे रहे। हमके उठाए, बैठाए, डोलाए, लंगड़ लुटते ना, कानी कोतर ना चलाऊ ना, इनके देख हमार भाई बाप का लड़का एक नंबर है जोड़ी। हमें का मतलब ई जोड़ी ना, हमरे किस्मत में कोढ़ी लिख गयल हउवे, ठीक है ने? सही कहा तू, ना काला भौजी, राम बनायन जोड़ी, अंधा और कोढ़ी। हाँ, एक काना, एक कोढ़ी है। किस्मत फूट गयल हउवे। का करबू अब? चला ठीक बाटे, दा अच्छा हेर दे। हट। चल, चल। चल, फट से बांध दे। मने तहूँ पीछे पीछे लगले रहबा, अब्बे बाऊ कत्तो से देख ले है ने, तब्बे लगी है चरचराए। घर तो रही थे तब, उहूँ तो बाऊ पहुँचा रहे थे। यही मारे तू उहूँ के जान छोड़ा, कैसो इहर आए लगे इहर। आई ने। अरे आवा, हम कहाँ मना करत ही कि जिन आवा? तनी बाऊ के ध्यान देवल करा, बाऊ देख ओख ले है ना। का करी, अब बुढ़ाई देम त का करी, हम तो ना जीव मानत, का करी हम? तनी बाऊ के समझा, समझा देवल करा कि तनी आवल करे, खोख खोख के आवल करे, जब देखा तब घुसुर जात हैं। चला ठीक है, समझाई ने, समझा, समझा पागल होई त का करी? बूढ़ा चली गए हैं, बूढ़ा पटवाई नहीं करें। हे, कहा तई ने? अरे, का रे? अरे, दुपहरिया दुनो जने ये बोकरी देखा। हाँ, घरे देखा था, कुछ खाए पिए के मिले, तमन तई का डारा था यार। अरे, का है? शांत नहीं रह सकते, जब देखा चाहे गाड़ी पीछे पीछे लगा रहा, लगा रहा, लगा रहा, देखी कहाँ जात हन, का करत हन। अरे सार, हम आप ही काम था, काम तोरे पीछे पीछे लगा रहा। हाँ, वो नहीं। घर रही तब यहाँ आई, मनई आवाला तनी खोख खेखार के आवाला, तोरे मतिन ना घुसुर जाला। अच्छा, खोख खेखार के। अरे, जेकरे खांसी नहीं आ सार, जबरी खोख से हम टीबी के बीमारी थोड़ो है, खांसत रहा हमेशा। अरे, तू तो छिनरा है यार। तू समझा बस चला ई बा। आजकल पतोह के कौनो ऊ ना हो। का ना हो? मतलब पतोह बिटिया बराबर। हाँ, तब अच्छा। यही समझा करे, पहले से खोख खोख के तब आवा करे। हैं? हाँ। त का करत हो बहिनी तू यहाँ? ये बकरी, उ बहुत घाम आइ गया रहा ना, त हमके छावा उगत मतलब लाई बांध। एक बोकरी दू जने बनवैया आए है, ई सरवा भाग जा छोड़ा के भागत है, हाथी भवई। हाँ, त बाबू हमसे बकरी उकरी ना समझ। चुप रहो सार। ना सार हेरत है घरे जाए के, बोलावत है, करे कहाँ गए रे, कौनो देखात ना, यहाँ आए। हाँ, तो बकरिया घाम में जरत रहल ना। पंचायत भाने है। हाँ, तोहक तो नाहीं देखात, चश्मा लगाए रहत, तबो बकरी में चिल्लात बाटे, इना कहिए बांध दे छाए तनी। बांध दे छाए, तो तू सब कथा भी नहीं हो, तू जनी। हाँ, तो करत है तो का चिल्लात है? चलात है। अरे तो जा बाहर जा, आवत है, चला आवत है। आवत है। तोहार सबके सारा, जल्दी समय खाना दे हमें। हाँ, तो अब जाबा कि यहीं रहबा? जाबा कि यहीं रह। चल ठीक है, हम जात है। का बताई, बाबू जब देखा तो मूड बिगाड़ देते हैं। चल। हे। का? बाबू गए ने, एक चुम्मा दे फट से। हाँ, अब पूरा गाँव देखा है तब ठीक लगे ने। अब फिर कत्तो से आ जाइए तब जानत ना है का अपने बाप के। अरे कहो तो घर में कहे तो कहा चला बाहर देत है, बाहर आए तो कहा तो चला घर में देत है, तो कहाँ देबू तब ये? हाँ, तो हम घरे में रहे तार बाबू घरे में ओलियान रहा, जब बाहर आए तार बाबू गाँव के पीछे पीछे लगल रहा तो कहाँ देई तो है? का बताई, बउआ उहिम का बताई, हमें समझी में ना आवत। हाँ, तू जा, अब रहे दे, हमार मूड खराब होइ गया। हम बकरी के सानी भूसा देख तब आई। देख, कितना महीने से हाके आए बकरी, हम सोचे चल हाक तू ही। जा वहीं हगा मूता, जा ना, चला हटा, निकला यहाँ से। अब तक ई हो। का? अरे, उनकर शादी परल हउआ, तनी हमें लहंगा देवा दे तू ना। लहंगा पहिरबू? चला मीटर वाला सूट ले ले, पूरा देह ढकल ले, लहंगी लहंगा पहिरे ली। हो, आजकल के फैशन हो। फैशन तो हमने ना करी बहिनी, हमरे जितनी औसत ओतने करब, ठीक है ने? देवाए दा भौजी, दोबारा ना मांगम ने। अब का करी ने, ये तोहार हम सोची बिना माई बाप के हऊ, अब गाँव पुर काहे के तैयार होइ जाइए, दुलारे के नाते मनई कह देला, चला ठीक है, लेकिन बहिनी ने 2000 के ऊपर ना देवाए पाए, हमरे ना पैसा है तना। चला ठीक है। अरे ए भौजी हो, देखा अपने जमीनिया में बकरिया बहनत है झटकू दादा। अबहिन देख ला, ओई दिन इतना झगड़ा भइल, कंचोदवा टिबियावा के ने बांस लेके मारे उठल, फिर भी आयल कोढ़िया कंचोदवा। अरे चला, चला, चला जाता। कुछ ले लेता? नहीं, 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 कुछ ला मत। हाँ। वही है ना, बस बतावत ही। चला। चला बाते। चल। काव लखत है आहो? चला। लखी ने। काव लखबा? आय? जौन का है? चला अब घर में। ए, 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 अरे। ए, इंदर। तू सब कहाँ ये बात ये बताओ पहले बकरी का हमरे बल्लू तू? कैसन भौजी इतना झटका था वो? बकरी बहुत जल्दी हटाओ दे, अम्मी कचन में बकरी था, निबी को ऊपर बकरी बांधा, खूंटा ऊपर का काहे है। हटाई का? हाँ, यार, ये बांध ले है। ऐसे हटाइबू कि यहाँ सटाबा तोरे बाप के बपौती तोरे ना। बाप के हाँ, सटा बपौती ना। ये बात कर भौजी। कैसे ज्यादा दिन ढेर बोला ए, तू कैसन, तू कैसन हो? काहे बोला? काहे ना बोला? अच्छा, काहे चिल्लात हो? तू कैसन हो? काम रे, काम रे, तोरे बाप के जमीनिया। ना, तारे बाप के है। अरे बाप के हो। अरे लड़की है, कम से कम सोच समझ के बोला, चुप रहा। ए भैया, ए, तू चुप रहा। ना हटाई बकरी। पकड़े हटवा। अरे भाई, छाए हो रहा। छाए से ना मतलब हउवे। तोहरे घरे का लाली बाने, तोहर बाप गोजी निकल रहे, हमरे घरे अइला का अपने माल है तू? हाँ, अपने माल है। अरे, यहाँ तक हमार हव। कैसे हव? ए? ना पाए गला ने प्रधान, ठीक है ना? हटाओ बहुत जल्दी पकड़ी। ना हटाई, ना हटाई। प्रधान के घूस दे के न पवाए रहो। हैं? हाँ। घूस दे के? हाँ, हाँ, घूस दे के। रहे। बकरी हटाओ। ए, हाँ। बता दे, हमरे बकरी छू दिन बता देत हई। कैसे कैसे यार झगड़ा कर दिन बकरी जबरी अपने बदले है। अरे यार, ओए, यहाँ ससुर वहाँ मार दे बैठो के घरवा फाड़ के ससुर। हाँ, मार, मार दे। ऐसे मार देबा तू? हाँ, मार दे, हाँ? रंगदारी दिखाई नहीं, आइए। नहीं, तोहार ना हमार जाना, हाँ। जैसे तू बहने है ना, वैसे हम बहना। बहने है। अरे चुप रहो रे, रहा दी, नहीं, नहीं, ना, ना, तो बना, बहने। का ना जब भैया, का जब बतियावत है? हाँ। चला जा घरे, तो वहाँ चपहाड़ दे, मर जा। हे, कैसन चपहाड़ ढेर ज्यादा बोला जिन, समझे? हमरा अपने बान्हे, तोर ना बान्हे आई है। हाँ, बान्हे। कैसे बतावा अपने माँ? तनी से आधा इंच इधर हो जाए, तोहार ससुर कौकियाए लगे रहे। हमारे में इतने एक हाथ गले देबू, हमार जमीनिया। ए, हमार ससुर ना कौकियाए लगे रहे। भाई कौकिया तू ज्यादा। बताई देखा कैसे बतियावत ना वही चार दिन। तू तो चुपे रह। लड़की और लड़की मत लड़ा। बोला थे बाबू ने, ए बाबू। हाँ। यहाँ आवा। चिल्लावा, चिल्लावा से पूछा कि कहाँ तक आए। ओ दिन जब प्रधान आन घूस दे के बढ़वाए लू त फट। कवन लत मरुआ दे, देखा ले तो प्रधान के घूस दे ला। अरे हम देखे रे। बड़ा आई देखा ले, हाँ। गचा गचा झूठ बोले वाला तोरे। तू ऐसा झूठ बोले जा रहा तू। बाप रे। कुल यार, मार, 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 फेर दे बे। हाँ। ऐसे लत फेर दे बे। सर, किस बाट दिखावत रहे? हाँ, का? बाद में दिखाए तो मार मुड़ देबे। ए बड़का बाबू। ए बड़का बाबू, ए बड़का बाबू। देखा, आखिर अगली बार जब नपाए ला जमीन, हाँ। त ई भयल कि तू ये ना बनबा, जीत के नाते लोन काहे ये बकरी बानत है? पहले तू चश्मा लगा ले, तो हमें चीन्हा हम केकर में, हाँ, चश्मा लगा के ध्यान से दन चीन्हे, के है के ना। बड़की पतोह, तोरे बड़का, हाँ। हाँ। चीन्हे? अब बतावा, हाँ। ई बकरी लिया के बानत हिन, गचर गचर लड़त हिन काहे? के बकरी बा? काहे बकरी बननी है? अरे तो बकरी बनिया का जमीनिया खियान जाता? हाँ। या थवे के दी। समझावा पहले। भैया, तू कम बोला, हाँ। कम बोला ना तो हम एकदम से साफ कह देब तो। अरे, वहाँ लथेर दे। ए, ए, लथेर। हाँ, तनी इधर ही ना। अरे, अरे। सुना। ए, ए, सरवा कैसे कहा तई? ए, पहले कैसे सुना। कैसे तनी ढेर बोलबा हमरे भाई के? हाँ। ए बाबू, एका समझा ले, कहा था भाई। ये बोला था। शांत रहा। समझाओ पहले। बोला ना। आया हमरा से तू बहस कराई आया। हाँ, बात सुना। सुना। नहीं, कैसे कहा था, साफ कराई सारी हमें। कैसे ना बोलिए ना? कैसे ना बोलिए? भाग के चला। अरे तू उठाओ कि हम लोग? मार दे, मार दे, मार पकड़ी जा। भैंसिया के देखा तनी कैसे चरचरात है। एक कर चौदह उठी बिया हो खियावत है, तू हम आता माई ले जा, तू हमारा घर ले जा। कैसे रगड़ दे पास है? हाँ। ना, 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 मार झगड़ा, मार, मार, मार। छोड़ दे रे भाई। ए, जा रे, खा जा ले। बाबू, छोड़ दे बाबू। अच्छा, बतावा, जौन तू एतना लड़ात है, बुढ़ौती के लाज लिहाज करत ही। जात रहा। ते मत बोल, लाज लिहाज करत ही। हाँ। एतना बाऊ खैरियत है कि बकरी हटाए ला। अरे, अगर तू साफ करे का थे, का वो कपड़ा है साफ करवा माई लोन के? ये बताओ। अरे, खाली कहते ना, तो बहन के सब खुदे साफ कर देते, खाली रोके साफ तक दिखावा। ए भैया, तोसे कम केउ ना हो यहाँ। अरे, हम अब आई हड्डिया में बहुत ताकत है। हाँ। तोरा जैसे ऐसे गाड़ी फेंक दे। ए, नींबू भलन गाड़ के फेंक देबे, तो फाड़ के फेंक देबे अब। अरे, अब वो फाड़ के। हाँ, फेंक। अरे, उठा ला, अरे, उठा ला। फेंक। खोल दे तू ना सड़िया। ज्यादा बोल दे, परवा धक लत्ती से मार। अरे, अरे, अरे। बाऊ मना कर दिया। का बाऊ? हट, बाऊ सारा। अरे। हाँ। दे गोटिया रे। दादा। ए! हाँ, मार बूड़ देबे, हटा के नहीं। मरबा? हाँ। मरबा सा। तोहार बाप मर गया ना भैया। अरे बाप मर गया। रहा तो हम उनके भाई समझ के तो हाँ, बकस देत है। हाँ, बकस नहीं तो तोहे एकदम से हम एकदम से कह दे। ए बाबू, तू आ रहा। जा ना, तू आ रहा, खड़े लड़ खा। कह दे दो भैया। ए तो मारा, कम बोल। खाली छू दे ने तो मैं तो कैसे लथेर मार फेंक दे। मार के फेंक सर खाली और क्या मारी बच सकता है हम तो। हाँ। ए देखा, शेर भाई, देखे जौन कर बोले ना, जाए कह लेबे। ये बकवास ना करे, बता ये बकवास। तो ही लोगन। सीधी तरह से तू ये से। जेकर बोलाओ, को बोला लिया, पकड़िया। जा, जा, अपने भाई। पकड़िया रतिया हम गायब कर देब। पहले हम तो गायब हो जा, तोरो हो जा। गायब करबा मैं। तू का बकरिया गायब करबू, हम तोहे गायब करवाई देब। के? माई हो। पहले तू जीव लिया अपने हड्डी में, तब गायब करा। हमरे हड्डी में जिन जानो, पकड़ के चपक जानो, छोड़ाऊ ना पहले। अरे हाँ, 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 जो तो है, ये है। ऐसे बोला। बैठ के सर, बैठ, तो बैठ। ए बाऊ, कैसे हो जाए? बैठ जा। हाँ। ए बाऊ, तू बतावा। साहब से समझाइ ले। मतलब ऐसे झगड़ा होई या जौन तू कहबू तौन होई है? बाऊ का समझाइए, बस जहाँ तक मार बा, यहीं तक बा। कैसे तोर था? हाँ। देखे? काली के लमंडी पैदा तू फरियावा, बाऊ तू फरियावा। हाँ। तू फरियावा। बाऊ का फरियाइए? चुप करावा, चुप करावा। अरे भैया। चुप करावा। चुप रहता है। देख पतोहिया। हमार बात पहले सुना। हाँ, बोल। बड़ जेठ रहली, हाँ। ये गवन के रेवला, हाँ। बड़का बाप है, ठीक? हाँ। जितना हम जानती, इतना ही जानती, का बोलत हिन? ना जान तू है, बतिया तोर भतरा देखत है। हैं? कस कहा बतिया देखत है? अरे, हमारी लड़कियाँ हमारी का सिखवाई आया? कब समय मेहरारू लगी, ये सब चिल्लात है। हाँ। कहाँ मेहरारू पहले आए रही ना? हाँ। सुना? हमने ना गए रहे, तो हमने ना, तनी चुप रहे। तोहरे बाप का ठेकान ना, तोहरे ससुर का खियावत ना, हमरे घर आके थरिया चाटत रहने, हमरे घर सुतत रहे, पंखा चालू कर, बेड कैसे है, कैसे ना खो खेका के कंचोदवा ना आवे, 10 घर में आ जाए। अब ना आइब रजाया ना, मेहमान आए रजाया ना चले। हाँ। ए दे। अब ना आइब। अपन नहीं बताई यार। अब ना भेजबा अपने बाप जा, बाप वही से मरचवा मांग लिया। तू तो चुप रहा ना, तू ना बता दे। एक और बुआ। खाली का क्या ये ना, चुप रह, चुप रह, अब नून तेल ना आने आएंगे ना। अब नहीं, ये नून तेल आना। अब बड़ी राम दे देत रहा फटाफट। अपने बपवा हाँ, तो हम रोज चाटे वत रहला, रोज चाटे वत रहला। नून तेल तबे ले जात रहू। नून तेल लेके जात ही बड़ा। अरे, हमारे यहाँ कुछ ना ले जात रहे। का लेके जात रहे? तई ना ले जात रहे। अब ना जाता तू हिरकल रहाला। अरे, ए, जमीनी वाली बात है, जमीन वाले बात कर, बता दे। लवंग लट्टा बजा बता दे, बता दे, इनका चुपे करा दे, बहुत खून सुलगत, बता दे, हाँ। जबनिया तनी कम कर सुलगे ना। जाए, हाँ। काहे कम करी? कम करा। काहे कम करा? ना कम बात हम समझावे। बकरिया का लफड़ा जिन करवा, ना। मार मुड़ दे। सुन पहले। हाँ। तोके बाने भैया, हम कहत है, तहूँ अपन एक ओरी बान, हैं? न तोर जमीन है, न हमार जमीन। एक दिन ना, 100 दिन के काम है, 100 दिन ई मूती रोज धरती बैठल जाए, 100 दिन हम बटोरब। और का? सबका नौकर है, उ सुता है, मुँह तो बटोरी। बहिनी काहे हाँ, हमार बटोरी, हम बटोरी। ले जो अपन दुआरिया बांध ले। काहे अपने दुआरिया अपने दुआरिया बांध ले। काहे अपने दुआरिया बांध ले? अपने में ना बोले, केकरे में बांध ले रे? ई दूसरे का तोर ना, तो बेईमान है ये, दूसरे का हड़प तोने जितना बेईमान है, तोने तो और दो गला निकल जाए, दूर निकल रे। तोने रे, हाँ रे, का करम बता दे। का करबी? चुप ना बोले, चुप ना बोले। का? का सार मेहर बसुआ ही कहा रे? ज्यादा है भौजी, ज्यादा। मेरे मना कर लिया अपने। ले जा अपने भौजी के, ले जा। तो लेके जा ना, पहले फरियाए जा। सुन। का फरियाई? ए भाई। तार भौजाई ने बढ़िया फरियावे, ना हटाई, ना हटाई। ऐसे हटाई लेबे, तो से कम है का? बतावे, बतावे। करे। कम है? हम का कहत है? जात पतोहिया, दोनों मिल कहत है, पारी क परवा त एक दिन बान, एक दिन बान। का है? ई ना होए। ऐसे ना। बटोरे झारे बिना ना होती, बटोरे झारे बिना ना होती। एन बहाना थिन, हमहू बहाना। अब तू कहिया हमार बटोरा थू, हमहिन बटोरी था। ए, अरे हाँ, बटोरे रू, बटोरे छेनी दिन भर एन बेबियाए बिना रात बिरात मनई सूत ना पावे। हाँ, तो कहूँ ऐसे छोड़ के चल जाते तो हमहू बटोर देते। बता, बता, बड़ी बतोले बाज ना बना। चला, हमार यही बना, चला बाबू, चला। हाँ? यही बांध, चला। बाबू हटावा। हटवाई दे। हटवाई दे, तो हटवाई दे। अरे बैठा ना, कहाँ जात है? बैठा ना, अरे। डर परी बा काटा। कह देते ही हटवा। जाने कहे समझ में ना आवत का? का समझ में आए रे? हैं? जाए दे। सुना, हम सब यही बान है, तो बान भी यही बान, हम कतौ ना बान है। अरे। का है भैया, जबरी बनबा? जबरी ना, हमार ना है। ऐसे रोज कचाई, रोज कचाई घर में होए के चाहिए, हैं? अरे, इतना बड़ी समझदार हो, तू बान है देने के। ऐसे कैसे बनिए, ना बटोरा, ना झारा? बान तो बटोरा, ये बना है, ना बना है, कतौ ना बना है। बस हम कह देते हैं, हम कह जाते हैं, जा। कैसे बनबा भैया तू? जैसे तू बनबू। आय? जैसे तू बनबू। ए कक्का, कहूँ बनबू तो हम बान है। कक्का का करी? जैसे तू बनबू, वैसे हमहू बान है। कैसे बनबा? जहाँ तो आप ना, वही हमरो बन है। कैसे आना से बांध देबा? हम पता लगा, हम चला गइली, चुनी चोकर इनका चबाई गइल, हमार ना खाए तब? अरे, तो हम चला गया तो चुप रह, चुप रह। पगहवा लम्बे के बान का हो, जरूरी है सटाई वही में? एक निबिया भाई ने दूना। निबिया भाई तो सारे ओकरे मुँह में खोथा लगा, अपने मुँह में खोथा लगाए दे। खोथा लगाए दे। सीधी हटा बात, भाई से। बैठा बैठा हुई खियावा। हाँ, हटाओ बाबू, हटावा। हटाओ, हटवा ले। बाबू फरियाई तब जाए ना, हम ही बारे में कतौ ना जाए, बस बता देते। बुढ़ापा है, तू ही घर में। रात के गायबे कोई दे। हाँ, जाए तो बाने बताई इनके। का भुनभुनात है भैया तै? कुछ नहीं। ए बाबू, तू बैठा रह, नहीं, फरियाई जा। नहीं, का गायब? हमें गायब करवा देबा तू? अरे, तोहके का करा तू? नहीं, हमें गायब करवा देबा तू? तू है का पूछबा ना करे, का करे गायब होबा? कैसे कहा गायब करवा देबा? और लिया, लिया समोसा खियावा भौजी का, और लिया खियावा समोसा। तनी देख ले काका उल्टा बोलत है। हाँ। उल्टा का बोल, सही बोला था। बोला था सही। तब तड़तड़ा तो, तब तो ये बाऊ लावा ना, तवा लेते आया, हाँ? आओ, लिया, ये खियावा। तब से लेके आवत रहा, हग के आवत रहा, चड्ढी धो दे, गंजी धो दे, ना क्या नून का डालत रहा है। वही लाल बटवाई के। आज पतो नीक बनी बा। आज लात मार भगाओ, वही लाल बटवाई के। फरिया, फरिया, हम नहीं माने ना, हम ये कतो बाने नहीं, नहीं बनाए ना, हमरे बनाए, बस फरिया के तो देख, हम कहा था, प्यार से सबके कहा थे भैया, मान मनावता से, जैसे बा हुआ, एक दिना तू बान्हे, दुई दिना वो बान्हे, दुई दिना तू बान्हे, ऐसे समझ ले। चल रहा है। सही है ना? हाँ? हाँ, और ये कहा कि चाहे झगड़ा करबू त, हाँ, तो बहुत आफत हो। झड़ुआ बटोर मटार दे ही। ताऊ बटोर बा, तमा बटोर। हाँ, झगड़ा करबा, झगड़ा करब। हाँ, ठीक है। झगड़ा करम त खाली तेज है, का करे तेज है यार, खाली तो है चिल्लालू। आए तो हाँ, तो चिल्लालू, काली काल तो देश के माई मार गेलू, इतना बोले। तू पूरा दुनिया के माई हो, हम देश के माई ना। खबर रखली। ई ना बोल सकत जितना तूने चिल्लात है। चला। अबे हम बोलत पे खराब अरे टिबिया, ये कैसे करौछी खातिर मर जिया, ये सकैया। अरे सुजनिया जौन आल है ना, तोरा रोगहिया, ताई रोगही रे, हमरे रोग ओग ना है। मतलब ना, चौड़िया तुरंत। चला, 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 जाबू, चला। चला जाए अपन बैडमिंटन ले। हैं? आने बड़ा बच्चा है। बाबू चला। उतार ऐसा। चला। अरे राम। आय, आय, आय। कहत रहे बाबू मत ले जा। कहा ना है, पतो हो गए, चला, हाँ। खिया दी समोसा, खिया दी लौंग लता, खिया दे। चल। चला। खिया, खिया, बनाया। कहाँ उधर रे? पीछे तार चलता कहाँ घर आता है? अरे राम।